हो जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागई कजरवा। हो जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागई कजरवा। हो जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागई कजरवा। हो यही रे कजरवा पे तीन जने राजी, यही रे कजरवा पे तीन जने राजी, देवर जेठ ननदोई हो, नीक लागई कजरवा। हो देवर जेठ ननदोई हो, नीक लागई कजरवा। हाँ जिज्जी, हम काव कहत हई कि पहिले सब मेकअप सेकअप कर लीन जाए, ओकरे बाद चलत की साड़ी पहिन लेक होए ना, अबहिन से पहिर के लथियरे के नाई ना, भारी भारी साड़ी। हाँ बहिनी, सही कहत हो, पहिले सब मेकअप कर लिया जाए, साज सिंगार, ओकरे बाद तब चलत की साड़ी पहिर जाए। लाओ तो, लाओ दखिनाही, वो ललका सिंदुरवा लाओ, भर लेई तो मंगिया मा, कहूँ जाओ तो बहुत नीक लागत है, पियर पियर मांग झलकत है। हे बड़की जिज्जी, वही बीबी क्रीम रखे है इलाका में, हमका उठाई दियो तो। थोड़ा फेस जौन है ना हमार थोबड़ा, जौने नीक नीक आर चमके, जौने हम सबसे अलग लागी मेला मा। अरे एकर भतार काटी दखिनाही के तो बातै निराली रहत है। हम नाय पाएन तहर बीबी बीबा क्रीम, कहाँ रखे हो जाए के हेरा। अरे नाही बड़की जिज्जी, जानतू नाय, बहुत महंग क्रीम मिलत है बीबी के लक्ष्मी वाली, बहुत महंग। अब भाई तोरे सबका जरूरत नाय ना, तोरे सब वैसे उज्जरी उज्जरी हऊ, हमहिन सबसे करिया है ये घरा मा, तो बिना हमरे लगाए कैसे चले? यही के मारा हम खरीद के लउबे केहेन कि मेलवा जाए लागब तो लगाउब, जौने हमार थोबड़वा चमके लागे। हम कहन हमहू लक्ष्मी के लगाए लगाए गोरी होइ जाबे तोरे सब की नाय। भतरा काटौ नहीं के, गोरी होइ जाई, अब तक नाय गोरी भई, अब बुढ़ापे में गोरी होइ जाती हैं। अरे हमरे भैंसियों को गोरी कइ दे लगाए लगाए। तब जानी तहार बीबी ओ बीबा क्रीम कैसे बा। गजब बात कहो जिज्जी। अरे दखिनाही लगावत बा, जौने कलुआ के पापा आवे तो ओका देख कहूँ जाए ना, वहीं बैठा रहे सारा दिन, वही थोबड़वा निहारे। इनका सामने बैठाई के देखे दिन भर। अच्छा ललका जिज्जी, वही से का पिंकी के पापा घर से नाय निकलते, बैठ के सारा दिन तोहिन का निहारा करत हैं। तू तो वैसे गोरी बिजली जैसी चमकत रहत हो हमेशा, तुमका कौन जरूरत है क्रीम श्रीम के? अरे जिज्जी, लावा तंची लिपस्टिकिया हमहू लगाई दी ललकी वाली। अच्छा बतावा, ललकी वाली लिपस्टिकिया हमरे ऊपर अच्छी लागे कि नाय बड़की जिज्जी? हाँ रे ललकी, तोहरे ऊपर बहुत नीक लागे। एक तो गोरी गोरी है और दूसरे लाल लाल लिपस्टिक, एकदम गजब लगबे, गजब के। आज देख त केतने एक जने घायल कई देत लिपस्टिक लगाई के। हाँ, यही के मारा तो हम ललके लिपस्टिक लाई थे बजरिया से। अब बस वह लिपस्टिक लगाई लेई और जौन बाटे बस हमार सिंगार होई गए। हाँ, वही तो दीदी फेस पैकवा लगौबे ना किहन, जौन फेस पाउडरवा बा, ओसे तंची लाइट आई जात चेहरवा पर, लाइट। हाँ, सड़िया तो चलते की पहिरी जाए। अबहीं कजरो हमार बाकी बा बड़कई जिज्जी, हमहू दे तू कजरा तंची। तू तो बढ़िया ढपाकादार कजरा लगाए हो। कहो जिज्जी, हम ई कहत हई, बूढ़ा जाए रही है मेलवा देखे, अब्बा जो सुन लेइहैं तब तो वह छंछा काल होई जइहैं। छंछा काल होई जइहैं, भतार काटे तो उनका छंछा काल होए दा। हम बूढ़ा टूढ़ा डेराइत नाय, हम जाब मेला देखे तो मतलब जाब, और जाब आज रात अपने बहिनी खिया रुकब, तब भियान भय आउब। अब बूढ़ंचा तो जात ही जहाँ मन कहा तहाँ कूदी कूदी, हमें सबसे पूछत ही अक्कवा आखर। हे बड़कई जिज्जी, हम तो कहत हई एक नाय दुई रात रुका जाए। का बुढ़ंचो दुई दिन बनाए खाए नाय सकती, इतना अपाहिज भए हैं। हे बड़कई जिज्जी, तुहू आँखी के नीचे ना उ फेस पाउडर लगा ले जिज्जी, तो जौन करिया करिया रहत ना, उ ना देखाए पड़े जिज्जी, नीक लगी हो नीक। ना औडर ना पाउडर हम ना लगौबे, हम काजल लगाए लेन बस हमका भले है। हम तो लगौबे बड़कई जिज्जी, हम तो मैचिंग के बिंदी लगौबे और मैचिंग के साड़ी पहिरबे, ब्लाउजो सियाए है और मैचिंग के देखा लिपस्टिकियो हमार लाल लाल होइ जात बा, सब मैचिंग मैचिंग आज करब। अरे जिज्जी, तोरे सेंट बा सेंट? अरे जिज्जी, सेंट लगाई लेवा जाए, साड़ी में डाई लेवा जाए, दो दो बूंद और महर महर महके जौनी कहीं चली जाए। हाँ, हमार बड़की माई, जौने तहार बड़की माई पकड़ ले, आवा अभुआ ससुआ घरे। जब सेंट न मरबू त कैसे सब जाने कि फलाने के पतोहिया गए रही मेला घूमे। जानत हू बड़कई जिज्जी, जौने जौने कहीं पे सब चली, सब जाने कि हाँ, कौनो बड़े घरे के बिटिया पतोह हुए जात हई। अब बड़े घरे के सब ऐसे सेंट मार मार चलत है जिज्जी। सेंट उंट भाई हमरे पास नाई ना, और यही ललकी के पास होए तो लगाई लियो। हाँ जिज्जी, हाँ, हमरे पास धरी बा सेंट का शीशी, रिंकिया का पापा लावा रहा। अब की सब छिड़क के खतम कइ दिए खोए, फिर अगली दइया अइहैं, तब फिर मंगाई लिए खोए। हाँ, छुट्टी। का कहती है ललकी, सब छिड़क लीन जाए, और हम तो सुनी था कि दुई बूंद छिड़का जात है। और तई कहत है कि सब छिड़क लीन जाए। अरे जिज्जी, ये मारा कहत हई कि सिंटवा पूरे दहिया भरे में अपने सब चोपारी लिए होए, चोपारी, तबे बढ़िया से महके। और अगर दुई बूंद छिड़का जाए, तब वो महकबे न करे। हाँ, हाँ जिज्जी, पूरा साड़ी खोल के परते परते में पूरा चोपरी लिए के होए अपने सबही। तब गम गम, गम गम, गमकत चले के होए। जौने बुढ़िया भतार काटी और नंदिया भतार काटी, जरि के आग होई जाए, सुलुग जाए, राखी होई जाए, राखी। हाँ तो भैया, बाबू, बहनी लोग, हम तैयार होई गई। अब बतावत जाया कमेंट बॉक्स में कि हम कैसे लागत है। आज हम बहुते मेकअप करे हैं, बहुते।